बेटवे हमारे आवत बाटे 1.5-2 साल बाद बम्बई से ना कमाए कहिया, और ये हमियर सपर के बैठी बाटी, जान पड़े तुहें गौने जाए के बाटे। इतना कुल्ले काम पड़ा बाटे घरी के, ओका नाई जाए के कह सकत बाटी, अगोरत बाटी, जान पड़त बाटे कि कहाँ से नाई आवत बाटे। अरे ए बूढ़ा, तू कैसे जनबू कि हमरे अंदर में कितना खुशी बाटे उनके आवे से ना, कितना लालसा बाटे उन्हें देखे खातिर। 1.5 नाई 2 साल होई गवा बाटे, 2 साल पूरो पूर उन्हें हम देखे नाई बाटी। रतिया के रतिया निदिया नाई आवत है उनके बिना, लेकिन काव कही, आपन दुख और तकलीफ ना हम तुहे नाई बता सकित है, काहे से ना तू की समझे वाली ना हुओ, तू समझबू नाई। अरे हाँ, हाँ, आवत बाटे, आवत बाटे लइके लाद के लइके ना, कि तुहे हीरा मोती से ना लाद दी, तोप दी, तू वही में लुकाई जाबू। अरे ए अम्मा, हीरा मोती लावे चाहे ना लावे, उनके मेहरारू हुई और वो हमार मर्द हुए, उनके फर्ज बाटे हमें देखभाल करब, जवन जियरा कही तवन लइके अइबे कहिए हुए, उनसे हम कुछ कहे भी वहे नाई गए बाटी कि हाँ, हम यह लइके आयो। अरे चलो, चलो, रहाई दियो, चिकनी चुपड़ी बात कह कह के हमरे बेटवा कहिया अपने जाल में फंसाए लिहू बाटे तू। आज हमार बेटवा हमार नहीं रह गए बाटे। अगर जो मांगी तो दवाई खत्ती 1-2 हजार रुपया महीना खर्चा ना तो वहू खत्ती नाक फुलावत है, तब जाए के है चार छह बार मांगे पे दियत है। अरे बूढ़ा, तोहरे बेटउआ कहिया हम का फुसला लियन बाटे, का फुसला लियन बा? शादी बियाह भय, परिवार बढ़ा, एक ठो मेहरारू आए, उनके खर्चा, दो दो लड़के बाटे, पढ़ावे लिखावे खर्चा, कुल कहाँ से नाई आवत है? वो नहीं तो अकेले कमाए वाला बाटे। अब तुहे नाई दे पावत बाटे, महीना 2 महीना लेट हो जात है, तो हमें काहे सुनावे वाली कौन बात बाटे? अरे हाँ, हाँ, रहाई दियो तू, ज्यादा ना बतकही ना छाटो, ज्यादा बड़कई ना मारो तू। सबके घरा देखी थे, संझा सुबेरे जाए के उठ के बैठ के सुनी थे, बोली बतवाई बाटे, के कितना कमात है, के कैसे चलावत है। ये हमरे बेटउआ एक ठो बाटे खाली खाल, कि एक खर्चा बहुत ज्यादा ढेर लागत है, और केहू के नहीं लागत बाटे। सबके महतारी देखी थे, हर दूसरे महीना पर साड़ी खरीदत ही, और जौन मर्जी कहत तौन करत ही, लेकिन हम एक ठो झंग के रह जाई थे खाली खाल। अरे अम्मा, तू ही बताओ, जब तुहे कहूँ आवे जावे के नाई रहत है और ना तुहे कहूँ नीक लागत है आइब जाब, तो साड़ी लेके का करबू? जब मरबू तो लेके जाबू अपने सथवा, का बात कहिया? आय? अरे ए बड़की अम्मा, बड़के पापा आई के बाटे, बेगवा उगवा लादे मुड़वा पहिया, बस खाली खाल गउवा के बहावे बाटे, बस पहुँचते बाटे घरा जल्दी जल्दी। अरे मोरे राम हो राम, हमरे दिल के टुकड़ा, हमार करेजा आई के बाटे। बाप रे बाप, उन्हें हम देखे के पाई जाबे आज, इतना दिन बाद। हमरे काव कही, ए कलुआ जा बुलाओ, कलुआ जा बुलाओ कि पानी वानी लेके आवे जा। अरे राम हो राम, ये नहीं देखो, ये नहीं देखो, बनरिनियन खानी कवन मेर एकदम से ना फूल के गेना भय बाटी, एकदम से फूली बाटी ये अलुइयन खानी खाए खाए कि का बतावे। देख के बेटा वो हमार तो वैसे झुराई जाई तुहे, बुझरो, वैसे झुराई जाई तुहे देख कहिया। इन्हें देख बाटी कौन मेर मटका थी, देख रे गोरवा, देख, देख कौन मेर मटकत बाटी है। अरे का भय, का भय मोटकी, त काहे देख कहिया हमर रोवे लागे आए? का बा, कौनो दुख तकलीफ हो तो बताओ, यही लागे तुरंत हम डॉक्टर के दुकानी पे तोका लइके चली। अरे नाई कलुआ बप्पा, कौनो दुख तकलीफ नाई बाटे, का बताई तुहे, इतना दिन बाद हम देखेन बाटे, हमरे अखिया में यहाँ खुशी के आंसू आई गए बाटे, का बताई, हम असुइया रोकिन नाई पाइत बा। अरे परेशान ना हो जान, तू परेशान ना हो, अब की हम आयन बाटे ना, तो तुहे छोड़ के नाई, तुहे अपने सथवा लइके जाब बम्बई। लड़कन बच्चन तुहू का लइके चला जाब, वहीं रहब आपन आराम से ना कमाम वमाब, और जवन कुछ वही घरे आपन दिया हुआ करबे। अरे मोरे दैया रे दैया, का बतावे, पाल पोस के तुहे इतना बड़ा कइ दिहन बाटे, अपने कोख मइहाँ 9 महीना तुहे पालन ना, उंगली पकड़ के तुहे चलावे सिखायन बाटे, आज तू अपने ही महतारी के छोड़ के लइके मेहरारू के अपने बम्बई तू चला जाबो। बाप रे बाप, इतना बड़ा पाप, आय, कैसे हम रहब भैया तोहरे बिना, तू हमें छोड़ के चल जाबो तो? अरे ए भैया, तै छोड़ के हमें ना जाए भैया, हम तोहरे बिना ना रह पइबे। ई समझ ले, तही तो हमरे आँखी के तारा होस, तही तो हमरे दिल के टुकड़ा होस एक ठू। जवन तै कहबे तवन हम करब, तोहरे मेहरारू कौनो दुख तकलीफ नाई देबे हम, कुलिये करब, लेकिन तै छोड़ के हमें ना जाए, बम्बई तो रहे ना जाए, मेहरारू के अपने लड़कन बच्चन के रहे दे यहीं। अरे कहो चाचा, आय, हम्मे तू अपने गोदी में खिलायो बाटे, अब अपने हाथे से खाना खिलायो बाटे, जवन कहन तवन कुलिये लाइ दियो, आज तू छोड़ कहिया हमरन कहिया चला जाबो बम्बई रहे, बड़की अम्मो कहिया लइके, भइयो कहिया लइके, सबका ना जाओ, ना जाओ काका। तो भइया, बाबू, बहिनी, केकरे केकरे घर परिवार महिया यह नियर होत है, कमेंट करके बतावा जाए। और यह वीडियो का पहला पार्ट आज देखा जाए, दूसरा पार्ट दूसरी वीडियो में देखा जाए, कल के डेट में देखा जाए। तो अगर जो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।